हाँ। हई कुल तोहरा खेतवा का? हाँ, तो हमरे कुल हाउ देखत हउ, हे भटवा पटवा कुल हमरे है। पूरा ही कोस से। ई हम कहत रहली है ना? हाँ। हे दू चार ठे नेनुआ तोड़ ले का? का करबू? सब्जी बनाई। हमरे ना, हमरा सब्जी किनाई रहला। ई ना, एकदम खरीदबू जैसे कि वैसे ले जाबू। खरीदब नाही, पैसा देवे के रही तो का तोहरा नेनुआ, हाँ? अरे पैसा दे के कौन बड़ी बात बाटे, बाजारे जाबू, घामे में लू लग जाए, लू लग जाए। अरे इतना कुल गिरत है, सड़त है, बाद बैगनवा कुल सड़त है, और ओके बदे नाही, आ दू ठे नेनुआ मांग ले ले तो तोके पैसा चाहे लगा। अरे चला कौन बात नहीं, दुइये नेनुआ चाहे ना। दू ठे नाही, कम से कम चार पाँच ठे दे दा। अब ये देखा थोड़ा लालच बढ़ी जात बा। लालच नाही बढ़ल हुआ, हई का हुआ? ई का ह? अब तोड़ ले, तोहार बहुत मन बा। नाही, हमार मन तो ना बा, लेकिन ला तोड़ लेती, का होई? इके तो हम ना जैसे कि ना, हाँ, का? ऐसे नेनुआ। नाही, नेनुआ ना है, ई ककरी है। अच्छा, ककरी है। हाँ। ई तो किनाई है ना। किनाई के अब सही ऊपरा थोड़ी बात है। लेके रखा जौन हो। आ ये काम करा करे। सुखायल बा। आओ, तू देखत ना रही। रहली ना खड़ी। अरे तो वहाँ सुना, यहीं घर जाए के का बतलाता, का देत रहे। तो एकर मतलब बतियाए लेली तो का रख लेली का? उनका सोच ना होता। वो जगह ना कहीं अब बेचारे, एको दिन बेचारे ना के बात है। अरे कह दे पैसा दे हाँ, ई कह दे, चला, पैसा दे दे, कह दे भाई दे। तू कह दे पैसा दे, लेकिन हम पैसा दे नहीं, पैसा हमरे पहले हो नहीं। चला, अच्छा, ठीक बा। तो नहीं? ले ले, काट के। ये काट के, काटे तो चुराही में गल जाई। अरे भैया, तू ले लो, एक काम करा, अबे जिनावा। सुने, हाँ। तो संझा के बनावे के बाटे। हाँ, संझा तू ये काम करा, तू पहले जा घरे। हाँ। ऐसे खा लिया, ऐसे कर। अच्छा। यही बरबरात जा रास्ते भर। हाँ। अरे मारा, एक ठे नेनुआ मांग ले तो उठे, हाँ। तुझे ना कहते पैसा लिया, हम बाजार ना देखे, बाजार ना देखे, यही कहत तू जा। हाँ, हई हथवा में एक एक फेंक दी काहे? हाँ, का खाई दो, नहीं कहता सुपारी। यही कहत तू जा। हाँ। तब उसका सुन ले, तो जान जाए ने। कि ना देला। हाँ, अब सही बा। तू संझा के आऊ। तब 6 बजे ले आई, 7 बजे ले? 6 ना, कुछ वो अंधेरा होए थोड़ा, 7 बजे आवा। तो राती की आई। रात ना, समझत ना है। तब धीरे धीरे तोड़ दे। हाँ। तब कुछ अगर देख, अरे हम का तोरे तुम का होते, हम फलाना का ले का होते। अच्छा, मतलब कोई दूसरे में। हाँ, और का? अबे दिक्कत, अबे देखे तो दिखा दे कि दूध देख ले। ठीक बा? चला, और ठीक है, के तब थैली लेते आओ, तोहे दे देबे, चाहे जवन जवन चाहे तवन। अच्छा, हम रोज देख ले लगी नौटंकी करे। हाँ, यही राते काटे संझा 7 बजे आओ। अच्छा, चला संझा के 7 बजे आई, मतलब जाई कह तक जाई कि अरे ऐसा नेनुआ मांग गेली ना देहलन, ऐसे से बोलते जाई ना। हाँ, ऐसे बोलत जा। कहीं इनके नेनुआ में बुहारी उड़ जाए, धुआं लग जाए, हाँ, तबई, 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 अब बुद्धि बात हो रे पा। हाँ। जा, तुम्हें का नहीं आई, चला, ठीक है। चला, चल रे, इनके नेनुआ में आग लगा, बुहारी पैसा, धुआं पैसा। दू ठे नेनुआ मंगली, तन के आग लग जाए। ऐसे नेनुआ में आग लग जाए, धुआं उड़ जाए, कीड़ा पड़ा, कोप उठा, ऐसे नेनुआ लू लग जाए, भगवान कर ओई में सोट उठे, ऐसे नेनुआ हो बना करे। बड़की नेनुआ वाला हो गलन, जैसे जना तो बहुत नेनुआ तो, बड़का नेनुआ वाला बनला, ऐसे नेनुआ उखड़ पड़ जाए। कैसे हो? अरे हट जाए तू बहनी, तोरे आदमी से झौड़िया तो। झौड़िया तो ना है, तोरे आदमी से दू ठे नेनुआ मंगली है, कुल मार ओइसे ओई में टूट टूट गिरत रहला। ना है का? एक सुमकठा, एक मालिक चार आदमी बहनी ना। तेरा तो ऐसे गैया घर रोज मिली गाय खा जात है। और दू ठे नेनुआ मांगले तो बुहारी फूट गए नेनुआ में। तो तोहरे लाज ना आई, तू गऊ मन से नेनुआ मांगे, मेहररुआ से मांगे हो तू, हम खेत तो मांग तू। तो मेहररुआ गई, पहले सुना, मेहररुआ गई होत ना खेतवा में। हाँ। का करा, ओन जाके खड़ा रहना खेतवा में तो। वो अपने खेते कियारी का खड़ा रहे, तो तोहई हमसे नेनुआ लेके रहा, बहिनी दीदी हमें नेनुआ दे जा। तू गऊ मन से तू नेनुआ मांगे, अब तोसी ना जमत ना देही। तो ना दइहे तो जा, जैसे तू तहार आदमी मलिक ना दइहे, जा, जा। उनके बच्चे हमार आदमी ना, हमार आदमी तो जे भी मांगेला उठा उठा के दे दे। अरे क्या तू जितना दिल पर जानी थे। चला। क्या बात, कहाँ जाबो? अपने घरे जा। नेनुआ दे दे। हम ना नेनुआ चाहिए। अगर तू उनसे प्रेम से मांगे तो ना नेनुआ ने बहुत कुछ तो दे। हम उनके कुछ ना चाहिए, नेनुआ ना वो चाहिए, काका वो जा सही सलामत हो, नहीं तो जौन मरीज कह दो ना, उठाए पटाई के तनी खत्म ना मर जाए। अरे का पटक देंगे? और बहन, पता हो गया। जा, जा, तू उनके पर आदमी। अरे जा तू, झूठ लिया है नहीं तो। इतनी कुकुर बाटे ई ने, जेही के देखे खेते में दुपहरिया तिजहरिया जब केहू न रहे, तब ऐसे ऐसे लहरवा मारत कि चल गई। एकरे तो ये कोप या रहा था, पता न केतना नेनुआ भाटा भौकी, ऊ का बोलत है ओकर लंबा लंबा लौकिया, ओकर सब्जिया त अगबई खात है, इतना खात है, मोटान चली आवत, पेट निसरा चला आवत, तबो इनकर धरत नाई। माई के पता नहीं कितना खात है। आवे चाहे जौन हो पूछब ना, खेते में जौन हो गई रही त चट्ठ दे दे चाहत रहा बेचारी के। अब ओके हम उल्टा सीधा बोल, दलिद्र न कहे होतिन त हम का करे बोलबे करी, लेकिन दलिद्र कह दिहिन। और बताओ, इतना शब्द बात बोलत हैं, केहू के आदमी के बारे में ऐसे न बोले चाहे। पहले चली देखी खेतवा में कितना माटी का उठा बा। हाँ, अब भाई, उन हमार असली बात जनता नाहीं कि हम अपना आप बतिया के आई है। उ सोचते हमारे लिए बहुत अतिया, हम न दे, न दे। अब हमार तो कमवा से आगे बढ़ी जाई जा। हाँ, हमसे न दे है तो। बताई ना, दे दी हो तो नके नेनुआ। का हो? अरे यार, ये नेनुआ है ना। अरे, दोपहरियो में ये क्या करत है? अरे दिलेलगा, एका घर सोलनी आवत है, काट काट लेके रखावत है। अच्छा, इतना घाम चला भला खेते में, यही बहुत बाटे। और वो आरही नेनुआ नहीं तो दे दी है होता, काहे का दे दे? इच्छा मारत का है जो नेनुआ दे दे, समझ ना होते। अब बाजार ना करे, बाजार ना हो सकिन। और आरही फोकट नहीं। बोए है हाइब्रिडवा, 5000 रुपये किलो वाला बिया, एक बिया 10 रुपये पड़ा रहा। 10 जम्बे ना चला, एक ही जमा ये पड़ा सही बात है। चला पड़ा रहा था, वैसे सही है कि है नहीं दी है। अरे नहीं, मीठ नहीं बोलते हैं। अच्छा, एकदम सोचे एक दे दे, हम कहे, कहते एक ना चार दे, बतावा, उनका जी बड़ी जा चार हाथ है कि चार दे दे। हाँ, भले किया नहीं दिया, बहुत बढ़िया किया, वैसे वो ठीक बा नहीं। और तोहई जौन जौन शब्द बात बोलत रही ना, हम तो कहे ज्यादा बोलत न, तो हाजिरिया थे कि रेत ले रही। बहुत सही की, बहुत सही की। वो हम देबे नहीं करब। दिया जी नेनुआ, और हम तो कहत रहे जब हम घरे रहते ही तो आज रखाई लेवा करा। अब अरे हम रखाऊ, अब तो है, अब तो संझा हो चाहत बाटे। हाँ, कोहड़वा फरा बाटे। हम देखा, वो न नजर पड़ तू जा, हम पूरा देखत है, हम जान ले 7 बजे तक रहब नहीं। बहुत बढ़िया करत है। 7 और ना ध्यान देवा करा, टोनो लगावत है। टोना लगावत है? हाँ। अरे मेरी माई, हमरे पूरा लगाए मतलब, हाव भाव में जिना जा, नहीं तो का पता लग मार देस तो झुरा जाए पेड़। पेड़वा झुराइए? और का झुरा जाबे करे, जवन बच्चा सच्चा ली हम लोग को खत्म हो जाए। और ज्यादा जिद करा करे तो दे देवा करे दो चार ठे। चल आपकी मांगे दे। लेकिन हम ओका बहुत सुनाई दे आज। तो हाँ, अउबा नहीं करे। अब मतलब मान ला आई गई तो जब का है, हाँ। तो मान ला एक जने दुश्मन रही ना, हमसे झगड़ा कर ले है। चला ठीक बा। तोहरे लगे आए तो दे दी हम मांगे, ठीक बा? चला ठीक बा। हाँ, देखे रह जाई भैंसिया कोर पानी जा, के लिए। जा हम देखत है। हाँ। आज हम एक लगा आवे नहीं दे रही। हमार नेनुआ बिचाए 80 रुपये किलो। जे खाए ओकर जितना रोग बा कुल साफ हो गया। करिया मनई खाई गोर हो जाए। बुढ़ापा कहीं जवान हो गई। और जेकर भैया बियाह ना होत बाटे, अगर खाए ले 4 दिन, ओकर पक्का जो है शादी पड़ जाएगा। ई हमरे नेनुआ में गुण बा, यही नाते का रखावत है। का समझत है? 7:10 में बाकी बहुते, 7:10 महू जाई बाटे, देख लेते ही। फिर ओकर 7 बज गए, देखा तो घरवा देखा तो ना ना बाकत तो। चली हम नहा लें, तनी पर सब्जी बनाई, ओकरे बाद में देखब। बहुत सब देखे। बहुत तो गई, कोई तो ना बा। का भाई हो? हाँ, आ गेली कबे भैया, तब देखबा। काहे कोई ना देखे, कोई रहबा ना कलम, जात कैसन पेड़ बोल के गई, त हमरा उ सोची कि ओ सबसे झगड़ा करके गई। बतावत रही आई के। हाँ, हम उससे झगड़ा काहे पकड़ जीत गया थे, कान नोट दे दिया। अच्छा। हम तोहे तबन दे अपने हाथ से। हाँ। हम जात है, और तू अपन धीरे तोड़ा, ऐसी जाओ, वो कहे डायरेक्ट जाओ निकल के। अच्छा। मैं सड़क रास्ता पकड़ ले, ठीक बा? ये पीछे से ना जाओ, आगे से। जाबू चार छठ, एक दो तोहे माने भाई ने, तोहे चार चार छठ है। अरे तो इतना तो कम से कम सब्जियाँ तो हो, चार छठ परिवार है। ई नाते कहत है, दुनो चल समझ ना पाबो ओके बुद्धि। हाँ। तोहे हर एक कहो, हम ऐसे कहो है। देखा लेकिन देत हन कि ना देत हन। तार परीक्षा ले। परीक्षा लेत हन। ई नाते हम कहत है कि धीरे से हम बहुत चल जाते, इधर मुँह को तोड़ ला, हम निकल जाते। अब देखे तो कहते भैया हम ना देखे। हाँ। तोड़ ला, हम जात हई। ओहरे निकल जाओ धीरे। ठीक। गइला, हमार काम बन गल, जा। चला, इतना हमार चले दू बेला सब्जी, अब जा। चला, कोई देखा ना, निकल जाए धीरे से।